बताओ बहिनी, इतना चोर है नी गांव मोहल्ला में कि का बताई। एक दिन घरे नाही रहेन, आधा पूरा कंडिया हमार उठाए ले गइन। इतना कुले गांजा रहा कंडी, आधा कई दिहिन आधा। इतना कुल चोर बसाहिन चोरवे। हाँ, चली गइन लड़की का देखे, सबके दाव लाग गए चोर कटवे के। आई के हमार कंडिया चोराई ले गइन। बैठी थन डंडा लेके देखी थन, आज के आवत बाटे। जो आज केहू आए गए ना, तो यही डंडवा से उन्हें हम अच्छे से कंडियाए देबे। भतार काटो लोग आए के हमार कंडिया अधिया दिन अधिया। आवे तो बारह मंडुआ फोड़ दिए डंडवा से आज, जो आए गइन तो। आज दिन भर यहीं बैठी थन, चार बात बोल बोल के अपने पतोहन से कंडी पथाई थन, और उन्होंने हमें चार बात बोल बोल के सुनाए के कंडी पाथा थन, और भतार काटो लोग आए के चोराए ले जाथिन, चोराए कंडिये हमार, कंडी नहीं बचत बाटे ई गांव मोहल्ला में। अरे दीदी, अम्मा तो कहूँ देखाते नाही बाटिन, कैसे अपने लोग आपन कला देखावा जाए? एक ठो अम्मे बाटिन जौन अपने लोग के झांसे में आए जात हईन, फंसी जात हईन, नाही तो भौजी लोग के आगे आपन कला देखाई ना, तो उन्होंने तुरंते समझ जात हईन कि इनके सब जनी कला किहे बाटिन। अब का करा जाए ए दीदी? अरे बसंतिया, अपने लोग का बहुत अच्छा मौका मिला बाटे आपन कला देखावे खातिर। कुछ न कुछ तो हाथे में आइन जाई, ई कला करा जाए तो। हाँ, बड़की भौजी कलिहाँ लड़की देखे गइन है गुलाले खातिर, हमरे सबका नाही ले गइन है। यही पे अपने लोग ठनुआ ठाना जाए, हाँ, और अपने लोग ससुरारी जाए के नाटक करा जाए अम्मा के सामने। जो अम्मा रोकिन ना, तो वह गटैया में के हरुआ मांगा जाई, कहा जाए, "जो देबू तब्बे रुकब, नाही तो नाही रुकब।" हाँ रे दीदी, बड़े दिन के बाद अपने लोग का नौटंकी करे के इतना अच्छा मौका मिला बाय, अब मौका थोड़े ना गवाइब। लेकिन ये मलिया का जानी कहाँ बाटिन, कहाँ बाय, मिलते नाही हईन, कहूँ देखातो नाही हईन। भौजी लेके गए होतिन हमरे सबका तो हमरो सबका एक एक ठो साड़ी, साया, ब्लाउज, पूरा सिंगार के सामान हमरो सबका ना मिलत रे बसंतिया। लेकिन हमरे लोग का छांट दिहिन है बड़की भौजी, छांट, हमरे लोग का नाही लेके गइन है। भल भय रे दीदी, भौजी अपने लोग का नाही ले गइन है। हुआँ जावा जात तो एक ठो सड़िया मिलत खाली, नाही ले गइन तो मौका मिल गए एक ठो नौटंकी करे के। चलो अम्मा का हेरा जाए, हाँ, उन्हीं के सामने आपन रंग रूप देखावा जाए, कला करा जाए। हाँ, अम्मा जो रोकिए ना तो वही गटैया में के हार मांगा जाए, सड़िया के बदले अपने लोग का हार मिले, हार। हाँ रे बसंतिया, भल भय नाही पूछिन। आ चल, चल अम्मा का हेरा जाए, देखा जाए अम्मा कहाँ हईन, ओकरे बाद आपन नौटंकी चालू कीन जाए। हाँ, हाँ दीदी, चल। चल बसंतिया, चल अम्मा के लगे, वही नौटंकिया आपन चालू करा जाए। हे अम्मा, हमहू दीदी जाई थन। कहाँ जात है रे तोहरे दुनो मिली चंपा बसंतिया, ई बैग वैग लइके कहाँ जात बाटे? अपने भतारे के हियाँ जाई थन, और कहाँ जाबे? भतारे के हियाँ जात बाटियो? हाँ अम्मा, जाइत बाटन भतारे के हियाँ। जब हमरे सबका नैहरे में कोनो इज्जत, कोनो कदरे नाही बाटे, तो कौन फायदा रही के? जाई थन हमरे सब अपने अपने भतारे के हियाँ। कौन इज्जत नाही होत है बहिनी तोरे लोग के, हैं? तीनों भौजैया बनावत हईन, खवावत हईन, एक तिरिन तोहरे लोग उसकोतिउ नाही, तो और कौन मेर के तोहरे लोग के इज्जत चाही? ए अम्मा, भौजी लोग के फर्ज बाटे बनावे खवावे के, तो बनावत खवावत हईन, ओमा कोनो बड़ी बात नाही बाटे। बनावे खवावे से नाही मान सम्मान मिल जात है, जानियो। कलिया सब जनी लड़की देखे गइन है, एको टोक भौजी नाही कहिन कि बहिनी तोहरे लोग चलो। हमरे सबके जेरा पर नाही ठेस पहुँचा है, तो कौन मान सम्मान बाटे हमरे सबके? यही नाते जाई थन, जाई थन अम्मा, अब कब्बो नाही आइब नैहरे कब्बो। ए चंपा बसंती बहिनी, ऐसे न बोलो, नाही जाबे अइबे, गलती तो करबे किहिस मोटकी, नाही बुलाइस तोहरे सबका, बुलावे का रहा, एक टोक पूछे का रहा, गलत तो करबे किहिस, लेकिन मोटकी के तरफ से हम माफी मांगी थन रे बहिनी, लेकिन तोहरे सब ना जाओ घरे अपने, ना जाओ दादा। अम्मा, अब चाहे जौन होई जाए, हमरे सब जाब तो जाब, और हमरे सबका रोको ना अम्मा, रोको ना, जाई थन। अरे बहिनी, पगलाओ ना, पगलाओ ना, ए बहिनी चंपा बसंती, पगलाओ ना। देखत बाटू दिने दिन घाम नाही निकरत बाटे, कड़कड़ाए के इतना ठंडी बाटे, और तोहरे लोग भतारे के हियाँ जात बाटू, हैं? 4 बजे उठ के बनावे का पड़ी, खियावे का पड़ी, माजे धोए का पड़ी। हाँ, बर्फ के ऊ होई जाबू, का कहत है ओका, सीली। ठंडी में यही में जो जात बाटी ससुरे। ना जाए दिया तोहरे दुनो जनी का, जानियो, जाबू वही ससुरारी में खटे काम करे यही ठंडी महीना में। नाही, नाही, हम नाही जाए दिया तोहरे दुनो जनी का, यही रहो ठंडी पर। ठंडी जब खतम होई जाई तो सोचब तोहरे लोग का भेजे के बारे में। ए अम्मा, इतना जब तू परेशान ही हमरे सबके खातिर, तो एक्के शर्त पे रुकब। बोलो, शर्त मंजूर बाटे? कौन शर्त रे बहिनी है, कौन शर्त? बोल, बोल, जौन तोहरे लोग कहबू वह करबे, लेकिन तोहरे सबका हम जाए नाही दियब ठंडी महीना में भतारे के हियाँ। शर्त यह बाटे रे अम्मा कि तू हमरेन के ठंडी महीना में भतारे के हियाँ नाही जाए देबू, नाही काम करत तुमसे देख जाई, तो यह शर्त बाटे कि तू आपन गटैया में के हरुआ हमरेन के दई दियो, तो हमरे सब रुकि जाब। हाँ अम्मा, हमरे सब हुआँ गए होतन लड़की देखे, तो हमरो लोग का साड़ी, साया, ब्लाउज, बर विदाई कुल मिला होत, लेकिन हमें नाही भौजी पूछिन और नाही दीदी का पूछिन। तो अब तू दियो हमरेन का हार। हाँ, नाती के बियाह तय कइके आए है ना, तो यह हरवा चाही, तब्बे हमरे सब रुकब, नाही तो जाई थन, जाई थन। वहीं खटब हमरे सब ठंडी महीना में, हाँ, तोहरे जाती। अरे दादा रे दादा, ई का दुनो मिली मांग लिहिन दादा, हम तो बड़े दुविधा में पड़ि गेन। इहे एक्के हार बाटे हमरे लगे अंगनू के बप्पा के निशानी, अब इहो दइ दी इन्हन का? कुल तो फुसलाए फुसलाए मांग लिहिन हमसे, अब यही पे इन्हन आपन आँख गड़ाए हइन, अब का करी, का बोली हम? चल रे बसंती, अब अम्मा हुए, अम्मा पतोहियन का देई, हमरेन का नाही। चल, चल, ठंडी महीना में चाहत बाटिन कि हमरेन वहीं जाई खटी, वहीं, वह चाहत बाटिन। चल आओ, चल, चला जाई। चल रे दीदी, दुनिया में हमरेन का केहू नाही मोहत, न महतारी, न भाई, न भौजाई, हियाँ तक कि भतारो नाही मोहत। अपने लोग अनाथ है, अनाथ। आओ चल, वहीं मारा जाए ठंडी महीना में, चाहे रहा जाई, चाहे ना रहा जाई, केहू का फर्क नाही पड़त है। चल रे दीदी, चल। अरे ए बहिनी, बहिनी चंपा बसंती, रुको, रुको, सुनो, सुनो हमार बतिया सुनो, ए बहिनी। लागत बाटे अम्मा भरवा हमरेन का दे दी। अरे मोरी माई हो। का अम्मा सुनी, का सुनी, का सुनावे का बाकी बाटे? सुनाओ, सुनाओ जल्दी से, हमरे सब जाई, बस पकड़े का बाटे। बोलो का बोला चाहत हयू? कहूँ नाही जाए का बाटे बहिनी, हम ये कहा चाहत हई, कहूँ नाही हम जाए देबे तोहरे लोगन का। हरवे चाही ना, हमार जनवा तो नाही मांगत बाटिउ ना, हरवे मांगत बाटिउ ना, दे दियब, दे दियब हम तोहरे दूनो जनी का। लेकिन अभई बहिनी रहा दियो, रहा दियो अभई हमरे लगा, हम जब मरे लागब ना तो तोहरे दूनो जनी का देबे, टेंशन ना लियो बिल्कुल। और तोहरे बप्पा के इहे एक ठो निशानी बा हमार बच्चा लोग, तो रहा दियो हमरे गटैया मा। और रहि गे साड़ी कपड़ा लत्ता बर विदाई के बात ना, तो हम तोहरे दूनो जनी का मोटकी से देवाइत हई। चलो, चलो, महंगा से महंगा साड़ी और बर विदाई कुल अच्छे से देवावत हई, लेकिन तोहरे लोग, हमार बहिनी लोग, ठंडी महीना में भतारे के हियाँ जाए के नाव ना लिया करो। हाँ, हमरे अटैक आइ जात है, अटैक, जब तोहरे दूनो जनी जैसे कहत है कि हम जाइत हन भतारे के हियाँ, जानियो। हम कैसे मान ले अम्मा कि तू हमरेन का देबे हरवा, आए, पतोहियन का नाही देबे अपने? अरे बहिनी, तोहरे दूनो जनी का अपने महतारी के ऊपर नाही भरोसा बाटे? कुल सर सामान तो तोहरे दूनो जनी का दिहे है ना, हियाँ तक कि गुठलियो का नाही दिहे है। हाँ, तो पतोहियन के तो बतिया छोड़ दियो, तोहरे दूनो जनी का कुल दिहे है ना, तो हरवा बचा बाटे, तो ओहो तोहरे दूनो जनी का मिली, टेंशन ना लियो। लेकिन तोहरे दूनो जनी जाओ ना बच्चा हमार। ठीक है हमार अम्मा, रुक जाईथन, नाही जाबे, लेकिन हमरेन का दिहू। हाँ, अगर केहू का दिहू ना, तो हमरे सबसे बुरा केहू होई ना, एका जान लिहू। और हाँ, चल के मोटका से हमरेन का सड़िया, कपड़ा लत्ता, बर विदाई कुल देवाओ। हाँ, हाँ, चल, चल, देवाए दीथन, चल। कुछु नाही तो सड़िए कपड़वा बरे बिदैया मिली, हाँ, और बर बिदाई में कम से कम 500-500 नाही, 1000-1000 रुपया तो लेबे करब। हाँ रे दीदी, अपने लोग के तो पक्का होइ गे, हरवो मिली और सड़ियो, कपड़ा लत्ता, बर बिदाई कुल मिली, हमरे लोग के कुल ठीक है, चल। चाहे जौन हुए ललका झिनका, समधियान तो एकदम तगड़ा मिला है। देखत हयू, एक से एक साड़ी केतना केतना महंगा बाटे, कंपनिया के कुल हुए, कंपनिया के, ऐसे तैसे साड़ी नाही दिहे हईन। हाँ, हाँ, बड़की दीदी, एक एक सड़िया कम से कम 1000-1000, 1200-1200 के बाटे। तोहार तो और महंगा बाटे दीदी, कम से कम 5 से 6 हजार के होई सड़िया। बड़ा सुंदर लागत बाटे, पूरा जरी मोती से भरा बाटे तोहार सड़िया दीदी। कुल ठीक बाटे बड़की दीदी, फल फ्रूट कुल लौटाए दिहे हैं, एतना कुले और सिंगार के सामान तुहे दिहे हैं दीदी, कुल चीज दिहे हैं, कोनो चीज बाकी नाही बाटे दीदी। और एतना कुले दिहे हैं कि काव कहाए, एको सिंगार के सामान बाकी नाही छोड़े हैं। अरे भाई, दुल्हा के महतारी नाही हो। बताओ ललका झिनका, लड़के कब छोट से बड़ा होइ गइन पते नाही चला। आज उनके शादी बियाह तय होइ गए, बिहान होइ जाए, परसों लड़के बच्चे वाला होइ जइहें, हम ददियो बनि जाबे। लेकिन ऐसे लागत नाही बाटे, जैसे लागत है हमार बच्चा अबहीं छोटे हैं। अरे दीदी, आपन लड़के बच्चे केतनो बड़ा होइ जइहें, लेकिन महतारी बाप के लिए हमेशा वह छोटे रहिहें। ए हमार दीदी, हे लड्डुइया उड्डुइया खराब होइ जाए, फला फ्रूटवा तो ना हुए ना, बुलाए दीथन नाउन चाची का और बंटवा दियो पूरा गौवा भरे मा। हाँ हो ललका झिनका, हमहू उहे कहे वाली रहन, नाउन चाची का बुलवाए लियो और कुल फला फ्रूटवा जेतना लड्डू सड्डू बाय कुल बंटवाए दियो। ए मोटकनो, ए तनी अहरिया सुनो। का हुए अम्मा, का कहा चाहत है, कहा? यह कहा चाहत है मोटकनो, तू हमरे दुनो बिटियन का कलिहा काहे छाट दिहु है, आए? लड़की देखे गयू, हमरे बिटियन का नाही पूछी है काहे? अरे अम्मा, लड़किए तो देखे गवा गए रहा, बियहवा कइके दुल्हनिया थोड़े ना ले आएन, और प्राइवेट देखे जावा जात रहा, यही नाते नाही पूछन। हम कहन पता नहीं पसंद आए कि नाही आए, का सभे चले जुट के, दुई चार मनई चले, अगर पसंद आइ जाए तो फिर बादी में आवा जाही लगबे करी। 28 फरवरी का सगाई बाटे तो सभे चली, और देखो इनहू दुनो जन का नाही पूछन तो गुठलो बहिनियों का तो नाही पूछन आए, यही नाते नाही पूछन है। प्राइवेट चाहे प्राइवेट गए रही, चाहे प्राइवेट गए रही, हाँ, चाहे जैसे गए रही, देखे तो गए रही ना, हमरे बिटियन का छाँटे है ना, तो जेतना बर बिदाई साड़ी कपड़ा लत्ता पाए है ना, सब जनी हमरे बिटियन का दे दियो, दे दियो हमरे बिटियन का बस। अरे अम्मा, ई का कहत बाटियो? कुल सड़िया कपड़ा बर बिदाई बिटियन का दे दी तोहरे? हाँ, बिटियन का दे दियो हमरे। काहे सुनाई नहीं पड़त बा तोहरे मोटकनो? हाँ, सीधे कायदे से हमरे बिटियन का कुल दे दियो बर बिदाई। बताओ, हमरे बिटियन का इतना ठेस पहुँचा है तोहरे नाते। हमार बिटिया जात हैं अपने अपने भतारे के हियाँ, यही ठंडी महीना में खटे वहीं। अरे बूढ़ा, ई तो बहुत अच्छी बात बाटे कि दुनो जनी अपने से ससुरारी जात बाटिन, तो जाए दियो ना, काहे से रोकत हयू? हाँ, हाँ, घुमटइयो, तोहरे लोग तो ये चाहबे करत हयू कि हमार बिटिया राज रियासत खात बाटिन का हियाँ, कि ठंडी महीना में जइहें वहीं पे खटे का, ना भेजब हम, समझू कि नाही? बुढ़ंचो नहीं के, बहुत होशियार बाटिन, इनके बिटियन का ठंडी लागी, काम ना करे का पड़े, हाँ, ससुरे ना भेजिहें। और पतोहियन का एको दिन जो नैहरे जाए का होत है ना, तो तहलका मचाए दिए थे, तहलका, नाही जाए दीहें। ला मोटकनो, जोन लेके बैठी है ना, ला दियो, ला दियो हमरे बिटियन का। हे अम्मा, बड़की दीदी के रहाय दियो, अपने समधियाने पाए हैं तो उनके रहाय दियो। हलो, हलो, ये हमार वाला दे दियो, चंपा चाहे बसंती का, दुनो जनी का जोन पसंद हुए ले लिए। अम्मा हो लियो, हमरो दे दियो। पहिला पहिल बड़की दीदी अपने बेटवा के बियाह करत हईन, अपने समधियाने पाए हईन, तो उनके रहाय दियो। हमार और झिनका के ले लियो, यही में से दुनो जनी आपन ले लीहें। हे अम्मा, बिदइयो, बिदइयो चाही, खाली सड़िया नाही। बिदइयो निकालो, खाली सड़िया न थमाओ। बिदाई पाए हो ना 1000-1000, 1500-1500 रुपया, तो दियो, दियो हमरे बिटियन का तीनों जनी। अम्मा, सड़िया तो पकड़ो, पकड़ो सड़िया, बिदइया दे दी था नब्बे थोड़े देर में। अरे वाह, केतना सुंदर साड़ी बाटे। अरे वाह, दीदी वाला तो और सुंदर लागत बाटे। हमारी तो नेट वाला है, जो पहिनब तो पूरा दहिया देखाई लौकी। नाही, हम ई नाही लेबे, हमहू वह लेबे दीदी वाला आसमनिया। हे दीदी, उ सड़िया हमें दई दे, हमरे ऊपरा नीक लागी, तोहरे ऊपरा नाही दीदी रे। काहे नाही हमरे ऊपरा नीक लागी रे बसंतिया? बहुत नीक लागी। हम नाही देबे तुहका, हाँ, तू ऊ लियो, हम ई लेबे, नाही देबे हम, हम इहे लेबे। ए दीदी, हमें ऊ वाला सड़िया पसंद बाय, हम ई नाही लेबे। ई तू लियो, ऊ हमें दियो, हम नाही जनतेन कुछु। नाही दियब तो नाही दियब, हम इहे लियब। नाही देबू ना, नाही देबू ना, तू ऐसा नाही देबू ना, रुकी जाओ। ऐसे नाही देबू? अरे भतार काटी, हमार बरवा छोड़ रे। नाही छोड़ब, पहले ही बता, देबे कि नाही देबे, देबे कि नाही देबे? नाही दियब, नाही दियब, नाही दियब। ऐसे तू नाही मनबू, रुकी जा, तू लात घूसा के मनई हो, लात घूसा के। अरे माई लोग, अपने ही में कटी मरी जात हईन भतार काटो लोग। निहायते एक नंबर के दलिद्दरिन हईन दुनो जनी, साड़ी खरती मारपीट करत हईन। देखो, ई हमरे पतोहियन के सामने केतना बेइज्जत करत हईन हमें। भतार काटी ले, तू हमें मरबू ना, तुहें का लागत है, तू बची जाबू? ले, ले, ले। जाओ ए दलिद्दरिनियो लोग, तोहरे दुनो जनी खान बहिन हम कहूँ ना देखन दादा। एतनी दलिद्दरिन हयू, खाए से लइके पहिने तक कुल में झगड़ा करत हयू, कुल में। संगरी जो बैठ जात हयू खाए का, तो तनी केहू के थरिया में ज्यादा कोनो चीज चला जात है ना, तो वहीं झटुअल कइ लियत हईन। एतनी कुल मनबढ़ हईन, दलिद्दरिन हईन। अरे माई, अरे दादा, अम्मा बचा, अम्मा बचा, देखत हयू कैसन दीदी हमें मारत बाटिन। मरो कटो भतार काटो लोग, मरो कटो। तोहरे लोग के चक्कर में हमहू यहीं पिसाई जाबे। जब तक बोलत नाही बाटिन मोटकी, ओतने भर जानो। अब्बे जहाँ बोले लागी ना, तो हमें चार बात सुने का पड़ी तोहरे लोग के नाते। माई लोग, उखड़ पड़ो तोहरे दुनो जनी। जाई थन हम हियाँ से। ले दीदी ले, बनी है बड़की दीदी, कुल चीजिया में हमरे नजर गड़ाए रहत है। हाँ, कोनो चीज हमें नीक नोहर नाही देती, कुल छोड़ लियत है कुल। देखी थन कैसे तू ई सड़िया लेबू, हमहू लियब तो यह लियब। अरे अम्मा, अरे दादा रे दादा, अरे माई रे, उठाए के पटक दीस कमरिया उमरिया टूट गए, टूट गए दादा। ए ललका झिनका, चलो हियाँ से दादा, चलो। इन्हन के नौटंकी हुए नौटंकी, ऐसने इन्हन नौटंकी करिहें, और जो चोटा जइहें तब अपने लोग के ऊपर नाव आइ जाई। चलो। भैया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लाग हो तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और अपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।